तोहरे बुढ़ऊ कम बदमाश ना आए रहे हैं। अरे, उ तो दहिजरा के नाती। अगर दुनू जने के मेल हो जाए, भगवान चाहे रहे तो। बतावत ही, सुखान नदी डाक जात रहा। हैं? तब का? नदी अरे दीदी बाटू हो? ए दीदी, ए। हाँ। बाटू? हाँ, बाटी तो। कहाँ रहू? अबहीं देखात हो, कब से अरे, काले से परेशान रहे घर दुआर सफावे में। हाँ, हाँ। कहे चली दीदी के ओरी देखी का बनवत ही आज। हाँ। आज दिवाली है। हाँ। हैं? और दीदी? और हाल चाल ठीक बा। अब जना दिवाली तो आई गई। हाँ, हाँ, दिवाली तो आई गई। इहे दिमाग में सोचत ही बैठी यही कि आई न्याय, आई न्याय, हाँ? हाँ, हाँ। तोहरे न ऊपर हमार दिमाग बा का अरे वैसे? दीदी, ध्यान दे तू, तबे हम आए। हाँ, अब जैसे कि मान लो कि करवा चौथी औथी एक तो कुल जान ल कि अरे, तू जना बताए होते तो हमार होई न जना, पावे। हाँ, तो हाँ। आज तू कुछ बतावा ही कि का बने दिवाली के? दिवाली का बने? हाँ। दिवाली का बने दीदी, सुरतिये खियाए दे तू, बहुत मन कहत रहा। तोहरे हथवा के ना सुरतिया बड़ी निक लागत दीदी। सुरतिया हमरे हथवा की निकिया ही लागे तोहका। हाँ, काहे तब को? का, जानतू नाहीं? हाँ। जब हम जाइत ना, हाँ। गोबर ओबर पाथ लेइत ना, हाँ, हाँ, तो हाँ। गोबरा वैसे हथवा में लागे रहत है, हाँ। तबे चुतरवा में हथवा पोंछ के, हाँ। तबे से लागे सुरतिया बनवे। अरे और सुरतिया जान ल कि बनवत, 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 बनवत एकदम पियर कोको होइ जात है। तबे हम कहे तब दीदी के हथवा के सुरतिया बड़ी निकले आगे, हमें क्या पता गोबर में इतना स्वाद हाँ, है। बहुत पूरा ना रच्चे गोबरा लाग रहा था अंगुरिया में, तो वो तबे रगड़ित है। ई सुरतिये के नाते हम जान ल तोहरे लगा भगते हाँ, आए जानत है। तो खरीदबू तो हइये न कब ना, हम ही से खरीद ले, घर वाले भाई जान यहीं हमें रहे नहीं दे। हाँ। हमरे बुढ़ऊ और जान हाँ, हम तो जना लइया के नहीं बोरा, हमरे नैहरे वाले दई देत हैं ना, वही धरे। वाले ना, दीदी, 10-5 रुपया हमसे ले लेवा करा, लेत आवा करा, अपने रखे रहा करा लगा। हाँ, हमका ठेकेदार बनवाता हूँ, हम ठेकेदार है सुरती के। अरे ना ठेकेदार, और ठेकेदार के मेहरारू तो हो। अरे जैसे दई दिहे खाई ले, वही उतरे चुप रहा, अब आगे के जिन पूछा करा। अच्छा, ठीक है। हाँ। काऊ बनवत हुआ हाँ, तो ये तो पूछत रहे, तो सी काऊ बनबू, काऊ न बनबू, कैसे, कैसे? का बताई, सूरन भाई मंगाए यही। सूरन मंगाए हाँ दीदी, हाँ। सूरन मंगाए यही, कंद मंगाए यही। हाँ। तेलवा 265 रुपये लीटर। हाँ, यही हाँ। दिवालिये में आग लागे के रहा। नहीं, सूरनिये और कंदिये दुनो मंगाए हो। कहा करी, शुभ मान जात दिवालिये के बिना सुरने के सब्जी और कंद खाए ना शुद्ध मान जाए। इहम बरत उरत रह जात है। नहीं, बरत ना, एमे खूब झोर खा। हाँ, अच्छा। बरत है, एक दिन रह गया, हाँ। जौने दिन हमार तोहार मुसीबत आई रही। लेकिन दीदी, वह कंदिये खाए के बहुत मन कहत है। कंदिये खाए के? कंदिये खाए के बहुत मन कहत है। ए, त ले लहो, बचे त लड़कवन से हमरे दू चार ठे अगर बच गई त का तुहू ले लहो। हे, ई दीदी वाला ना निखोत। हे, ततका जवन आवत है, त कहाँ से नी पहाड़ से खोदात है। जमीकंद। ओका जमीकंद कहा है। ऊ बलका है, उहे जिमीकंद है, ऊ। हाँ, जिमीकंद। तो उहे तो फरहरवा और अरवा में खाई जात है। हाँ, हाँ। फरहर खा, ओका खा लेबू ना, फरहर हो जाबू। अच्छा। ए, तब का। इहे मंगाए, यही तेले में देखता ही हो दीदी, एका एक आग लग गई। अरे, 265 आग लग गई? लीटर। तू बतावत हो, वो एक टैंकर पूरा जर गया। तेलवा? तेलवा। कैसे? अरे, आग लग गई। कहाँ हो? अरे, कहत हो तो है कि पूरा आग लग गई। अरे दीदी, आग मतलब इतना महंगा होइ गया बा, कैसे खर्चा बर्चा जा पगला, हम तो कही आग लग गई, पूरा टैंकर वही बारी के। नहीं, ई कहत है दीदी, हाँ। तेल तो लेके हिम्मत बयान आए। तेल तो बहुत महंग, तेले में तो तेल खाए इज्जत न रहे। ये फ्री में पानी दे, इहिन कहते बनाई दे, इनका सेक दे दे, तो अघाई जाते हैं। तो ते कहाँ तो बहुत महंग थोड़ा तेलवा। हैं? 200 में तब? 265 में। का वो हम अब तक कहत रहे तो का 265 रुपये लीटर होई। हाँ, किलो ना। किलो ना, लीटर मिलत भी है, हाँ। दिक्कत ये होई। किलो में हो तो कजान एक आध पौआ सराइन जात। हाँ, हाँ। हैं? हाँ। अब का बतावा, यही कुल बा। तो हम तो दीदी यही कहब हाँ। सुनीथे कि इनारा के नी, जवन है पानी बहुत काम करत है। हाँ, हाँ, काम तो करत है। हाँ? हाँ। काहे के, में बहुत काम काहे के इनरवा के पनिये तरे से निकरत है। हाँ, हाँ। जानता हो? हाँ। उहइ पनिया में नी, और उही में नी गोझवा ओझवा, हाँ, छान जात है। अब केहू के बतावतू जिन, नाहीं तो गोझवा ओहिम छानबू? हाँ, ओहिम छानित, नाहीं तो बताइ देबू, तो सब राड़े उहइ करइ लगी। हाँ, हमार तोहार बचा है, जौने 2 पैसा रुपया हो। हाँ, हाँ। हाँ, चाहे भतार कौने थम्बा मुसीबत मौका ना जाने। ओका जानी। लेकिन उनका वह 1 लीटर तेल चाहे तो तेल लीटर चाहे तोहरे घरे में कुछ रहे, चाहे जिन रहे, चाहे कर्जा काट के लियावा, चाहे लड़किया बच्चा बेच के लियावा, लेकिन वही दिन तेल लियावा। अरे तो लड़कियन के पड़ाका उड़ाका मंगावत हो कि नहीं? अरे पड़ाका उड़ाका तो जवन आए तवन अउबे करे। अब बहिनी, ई नाई जानतू, जवन भूजै बघारै, भुजबै बघारै करै, हाँ। एक हौदा तेल, उही में डाल दे, बड़ा के बाती लुआठा, रजाई फाड़ के रुई, जानू? हाँ, ओमन का कही, नाही ना, अगर काजर परबू त छछुन्नर होई जाबू। हाँ। हाँ, हाँ। हाँ, एक हौदा तो उनका उही के तेल चाहे। एक हौदा तेल? हाँ, और का? अरे राम हो। हाँ, एक हौदा से कम रहे तो मुँह पेरुआ ऐसे बनैले ही। कहीं का, हम कुछ कर हाँ, सही कहत हऊ। छछोन्नर जौन है ना, होई पे हाँ, छछोन्नर यही है। चाहे जवन होई जाए। हाँ। उनके ना किया बा, आपन आपन किया बा, छछोन्नर न होई पे आई, हाँ, हैं? हाँ। राक्षस न होई जाई हम। तब? अरे, ते लड़कवन के कहत है, पड़ाको वड़ाको मंगावत हो कि नहीं? हम कहत है बहिनी, पड़ाका त नाव लेत हऊ, हाँ। त आज तोसी बतौते यही। हाँ। हमरे दहिजरवा के नतिया लई आए रहा, पड़कवा नाई, जवन ऊपरा उड़त है। सुरुगबान। सुरुगबान भल का है। हाँ, हाँ। बहिनी सुरुगबनवा लइके आई दहिजरवा के नतिया। हाँ। अब बुढ़ऊ वहीं रहन, खटियवा पे सोवा। हाँ, हाँ। हाँ, ये बुढ़ऊ तोहने ना देखाता है। सुना, पहले बताओ, तख्तवा पे वहीं सोवा रहे, खटिया पे नाई। सुना, हाँ। तब दहिजरवा के नतिया तख्तवा के तरह हाँ। बोतलवा में डाल के, हाँ। आ सुरुगबनवा मुँह में नेतत की तकाव बात लाग रहा है। हाँ, हाँ, सराई ऐसे तकाव बात है। अब वही में छुआई दे। हाँ। अब बहिनी बाबू तख्ता सहित ऊपर न चल दे। हाँ। अब जहाँ तक देखे, हाँ। तहाँ तक देखान, लेकिन चले जात रहेन। हाँ। हाँ, चले जात रहेन। हाँ, बाबू एहर ओहर न लखेन, हाँ, हाँ। न त कुछ केहेन। अबे आज तक हम लखते ही यही। तबे त हम कही, पिछले साल उनका हम कई महीने देखे ही, पिछले साल से गायब हैं, त का देखाई हम? बहिनी, वो तो ऊपर गएन जब से, हाँ। तब से अबे तक नीचे ना आई हैं, अरे लखते ही यही। अबे तक चले जात होई, पता ना कहाँ तक जाई ही। तोहार दिवाली दिवाला हो गया, होई से। अरे जा लग तबे हम जानते तोहार मनव टूट गया। दिवाली कहत हो, दिवाला के बात करत हो, घरा ही गिर गया। अरे, इतने में, एहमे के उ सुरुगबान लई आए रहे। तब हमन के सुरुगबान। अरे तो बहिनी, बहरे जरा जा, तख्ता के नीचे ना जरा जा, जानत ना आए रहे वो। हाँ बाबू, तबे तक यही जानता है कि वही सोलगाए जात, हमरे वो सोलगाए रहन। अरे राम रे। जो आज तू बतावत हो, बाहरे सोलगाए जात। सोलगाए जात बड़ा उस काम है, इन्हन जानता हो, गदेला उदेला, यहाँ टेढ़ टाढ़ होई गए, तो बतावत हो, तख्ता सही चला गए, तख्ता सही चला गए। अपना तो गवाई के है नदी के, तख्ता लेत गए। तख्तवा कुल ज्यादा हमका तकलीफ है, जवन तख्तवा लेहे के दहिजरवा के नतिया। हाँ, एक चीज और बा। हाँ। तोहार बचतौ तो होई गए। बचत। ये सुत्ते रही के रही पर, अब पता न आई ही कि नहीं आई ही। हाँ। अब ओका के जानत बा। मैंने भले ये हमारे ना आए, वहाँ उनकर पर्दा पानी बच गए। अरे बहुत। हाँ, जवन वो, हाँ, होश हवास में जीते ही ऊपर चला गए। और चला ही जात होई, पता ना कहाँ तक गए। नहीं, यही भगवान उनका अपने कोरम बैठाए। अबे। यही कहा तू तो अबकी अपने बुढ़िया के ही नीचे धई दे। हाँ। चली जात, दुनू जने के मेल हो जात पर। हो सका दुनू जने बियाह कइ लेते हैं। अरे, उ राड़ी बड़ी चलबल बाटे, उ बहुत चालाक बाटे, तो है। हमरे बूढ़ा? अरे, हमें तो है कहाई दे यू की। नहीं तो रतिये कहीं अपने छोटके बेटउआ के बोल दे ने, कहि दे तो निचवा धई दे सरगबनवा। खटिए लइके उहाँ चली जाए तो खटिए और तत्था के मेल होइ जाए। अरे, वो का दुनो जने के बियाह होइ जाए? अरे, हम तो देखत ही, गाँव देखत हाँ, कवन भरोसा? कराइन दे के जान। दहिजरा के नाती काइन ले। बुढ़ऊ तोरे हैरान ही होई। हैरान कहा था कि एक रोटी बिना परेशान होई, यही तू कहि दे तू, तो कम से कम जोड़ा ही लग जाए। कहि दे यही ने? तब। सही में? तब। आज रात में ही कहि देइत है। हाँ, एक कहि दू, पड़ाका वड़ाका के तो बात होई बहिनी। कहत ही, जैसे और कुछ खरीद जात कपड़ा लत्ता। कपड़ा लत्ता नवा माल लड़के सड़के के लइ लेहू। अब इतना महंगाई का करबू? हम ही पड़कवे धई दे जानू। जानू दीदी? हाँ। अगर एक कहि देबू न, न तो सुधई करे के पड़े, न तेरही करे के पड़े। हाँ, ई महंगाई में कुल बच जाए। कुल बच जाए, अब हुआँ लड़ाऊ चिल्ला चिल्ला चली जाई। बुढ़ऊ से मिली यहीं। बुढ़ऊ मिल क्या वहीं, बुढ़वा छोड़बे न करे, उनका पकड़ लेता। हाँ, सही जुगाड़ करता हो। हम जाई थे अब हम। बिल्कुल जा तू। आज हम जरूर काम करब। ना जा। आज बूढ़ा के जान ला दिवाला निकाल लेब। हाँ, बिल्कुल। बहुत हैरान है, कचर कचर गारी दिए। अरे, उ रंडी बदमाश पहले ही के रही की। हाँ, हाँ, तोहरे बुढ़ऊ कम बदमाश ना आए रहे हैं। अरे, उ तो दहिजरा के नाती। गजब दुनू जने के मेल हो जाए, भगवान चाहे रहे तो। बतावत ही, सुखान नदी डाक जात रहा। हैं? तब का? नदी में पानी न रहे बहिनी, तब डाक जाए। ए, तो बढ़बई की। और का? हाँ, हाँ। हमरे बूढ़ा डाकत रहे, दुनू जने साथे डाकत रहे। हाँ, तब का? हरिया डाकत, ये हरिया डाकत। हाँ। चली? ना, चला, चली। चला, हाँ। चली, अब रात तैयारी करी, हाँ, आज हम। हाँ, चला, तैयारी कर। अई बर्तन उर्तन खरीद लू, ना है शुभ ना होए। अरे, बर्तन धनतेरस ये क्या आई है, परवा है? अच्छा, अच्छा। हाँ, चली? ना, चला, चला। चला, हम वहीं से आई। हाँ, जा, जा।